का कही, शायद बड़ा ठंडी पड़े लाग। अब वह बेचनवा में घाम होए लाग रहा, हैया परे फिर से ठंडिया जैसा आइगा। और हमार मालिक हमरे अपना परदेस परा है। के तपावे, के गरमवावे, हैया पर जाए नहीं कर परदेस पइहाँ। हाँ, का कही हम, हम चाहे जितना शौक सिंगार कर ली, हमार सब बेकार रहते हैं, हमार मन कहते हम कुछ करबे ना करी। जब हमार कोई देखे वाला नहीं है, हमरे अपना परदेस परा है, तो का करी हम कई करी? भौजी! अभी का चिल्ला? ओ भौजी! भौजी! अभी का चिल्लाए लाग, ये का चिल्लाए लाग? एकरे कोई पिछवारे मिर्चा लगा दिन, अभी का चिल्लाए लाग आखिर? ओ भौजी! अरे हियाँ आओ, हियाँ आओ, तो का हैया पकड़ा, हियाँ आओ। भौजी रे, ओ भौजी, भौजी रे, एक बात बता दी। का होइगा? हमार मालिक नहीं है तोहर भैया। अब हमरा सामने ज्यादा खीस ना काढ़ा करो, हमें हमरे किरवत मन में आवत है, कोई हंसत है का? भौजी रे, बहिनी आई है, बहिनी आई, बहिनी आई, बहिनी आई, बहिनी आई, भौजी रे, बहिनी आई, भौजी रे, बहिनी आई, बहिनी आई। का होइगा भौजी? काहे गिर पड़ी हो? हाय। अरे, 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 का होइगा भौजी? का होइगा भौजी? बहिन, अरे भौजी, का होइगा? का होइगा भौजी? हे भौजी, का होइगा? तू कहो बहिनी आई तो मेरा चक्कर आइगा। अरे तहार बहिनी आई है, तहार बहिनी आई है। काहे मारत भौजी? सुन, सुन, सुन। काहे मारत हो? जब हमार बहिनी आई ही, तो तू का तरह खुशी हो, कौन जरूरत है रे? अरे तोहरे बहिनी तो हमार मामला चलत है सब। कब से? कब से? वहाँ आई रहा तब। वहाँ आई रहा। हम ना जान पान तोहर मामला होइगा। सेट होइगा। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, ए भौजी, ए भौजी, राय दे, दे, ए भौजी, ए भौजी, ए भौजी, बियाह कराई दो हमारे दूसरे भैया से, ए भौजी। ए भौजी। कौन का बुलाया है बहिनी को? हम ना आए बुलाने, आई हैं। अच्छा, तू फोन करके बुलाया है? नहीं। वो आई कस के? हमें बिना बताए तोहार कुछ हमार चाल है। या तो कहे होई भौजी बीमार ही, या तो कहे होई भौजी हमार तू का करती रोवत ही, या तो कहे होई भौजी के मूड़ पेट पिरात है, कुछ कहे होई, या तो कहे होई भौजी को दोसर मेर ही तू चली आओ करे खाए, कुछ तो कहे होई तब हमार बहिन आई ही। का कहो बोलो? हम कुछ ना करे भौजी, कुछ ना करे। का कहो बोलो? कुछ ना करे, कुछ ना करे, कुछ ना करे। तू रुक जा, रुक जा, तू असना बताई हो। हे भौजी, हे राय दो भौजी, राय दो भौजी, राय दो भौजी। अस बता ले, माँ के होबे ना करो तू। हम भाग जाबे, हम भाग जाबे, हम भाग जाबे। का कहो? हम्मे तो तू नहीं कहे ना है। अरे राम, अरे राम। रे भौजी, रे भौजी, रे ना मारो, रे भौजी, ना मारो, ना मारो, ना मारो, ना मारो, ना मारो। ए, बताई दे, बताई दे, बताई दे, बताई। नीचे बैठ, नीचे बैठ, बताई दे भौजी, बताई दे, बताई दे। नीचे बैठ। बताई दे। पहले माफी मांगो कि गलती भई गा। ए, ना, गलती नहीं भाई। हाँ। तेरे भौजी, तेरे बहिना समाज सेट है। तो तू का कह के हमरे बहिनी के बुलावे, पहले ये हमें बताओ। अबहीं तक हमरे तक नहीं पहुँचे दूरी है। आवत ही। अच्छा, आवत ही। हाँ। चलो, तू हमें बताओ। हाँ। ये बात बताओ कि तू हमरे बहन के यहाँ का कह के बुलायो है? हमार कौन बात बतायो है कि तू चली आओ, तो तू बताओ। हम कहन तहार बहिन दोसर में ही। अच्छा। हाँ। हम दोसर में? हम दोसर में हम? नहीं भौजी, तू आधा उल्टिया करत रही हो, तो हम जानी दोसर में रही गा, भौजी के रही गा कुछ मामला। पागल देवर रे। हाँ। तो हमरे वरिया देख। हाँ। पहले तू ई बताओ, हाँ। तोर भैया कतरा दिन गए भैया? हाँ। साल भर। हाँ। कहाँ से दोसर में बहन रे? अरे हम गए क्या लगू साला मेहरा होइगा, वही तो बा, ओए रे भौजी ना मारो रे। तो हमें बदनाम कइ देबे पूरे दुनिया जहान में, हाँ? साल भर तोरे भैया गए होइगा बम्बई। तोय कहत हस भौजी दोसर में रही। इन नकुनमा तू हमार कटाई दे हो अपने भाई के, हाँ? तू ऐसे 10 जन से, जब हमार बहनिया हुआँ से आए होई, तो वह सबसे बतवाए का आए होई कि जाए तो बहनी हमार दोसर में रही। तो ई बताओ, साल भर तोहरे भैया जब गए होइगा, कहाँ से आवा रे? बैधवा? तू अरुआ रे? तू अरुआ रे? कहाँ से आवा रे? भौजी, हम जानी यार, लोगों से वीडियो कॉल बतवाई तो रही का होई को। खोस दे मुँह। खोस दे मुँह। जाओ तोरे बैधा के रे नहीं तो। नकुना हमार कटाई दिहो तू बैधा हो जाओ। जाओ बैधा। हाय दादा, अब्बे जब हमार बहनिया हियाँ तक पहुँची और टोलवा मोहल्लवा में और ई बताए का आए होई कि यह मेर हमार बहनी ही तो हम जाइत है, तो उस सैगर गठरी मुठरी बांध के और कपड़ा लत्ता बांध के वो आए होई। तब वो दहजरी के पुतहु जब अब्बे टोलवा मोहल्लवा में जब पहुँची, अब कोई पूछ बैठी कि का होए रे, कहाँ आइस रे, हैं? तब वो कही कि हे बहनी, हे चाची, हे दीदी, हे बहनी, हमरे दीदी के रे यह मेर रहा, हमरे बहनिया के यह मेर रहा, बड़कई बहनिया के तो हम आयन है। हम कहाँ मुँह देखाइब रे? तो ई नाई सोच पाए। पहले तो ई नाई ए भौजी, अब छोड़ दे, जाई तो, हम जाई तो, ए भौजी, हम जाई तो, ए भौजी, हम जाई तो। जाई तो रे बहनी, बेगवा पकड़ लाई। आवत जाई। हमारी इज्जत, इज्जत, हमारी इज्जत, इज्जत गंवावत। हमारी इज्जत गंवावत। हमारी इज्जत गंवावत। हाय रे हमार। अब बहिनी हम कौने दुनिया में आपन मुँह देखावे जाई? हमरे ई नाई समझ में आवत है, कौने दुनिया में आपन हम मुँह देखाई। रे बैधवा सैधवा हमार त नकुना कटाई दिहिस दादा। ई बैधवा का कहिस कि तवन हमार भौजी यह मेर ही तो चली आओ। अब हमार बहिन आवत ही, साल भर हमरे मर्दे के यहाँ गए परदेस मन जात है। ई बैधवा पूरे क्षेत्र में हमार, पूरे गांव जवार में हमार नकुना कटाई दिहिस ई बैधवा। हम कहाँ मुँह देखाइब? कवन मेर चलब? कवन मेर बहरियाब? कवन मेर खेते पाते के जाब? ई बैधवा हमार नकुना कटाई दिहिस दादा, अब हम का करी? हमार मूड़ झुकाए दिहिस ई बैधवा। कवन मेर बात बनाई जाई? अपने बहिनिया के हम रस्तवे में फोनवा कई दिए, भाई रस्तवे में ही ऊ। ई मारे खुशी के पगलवा नाचत कूदत है। जाई हम अबही हुआई ही, अबही रस्तवे में ही वो कौनो पहुँची है अबही। अब जाई वसे हम बताए दी भाई सराबस्ती पहुँची नाई ही। और जाई फोनवा कई कई का दारी जा रिया कहिया का हम का कही, जाई बताए दी कि वो बहिनी कुल ना कहे टोला मोहल्ला में आवत, नहीं हमार नकुना कट जाई। टोला मोहल्ला हमें का कहे कि फलनवा साल भर होइगा गए तो ये कहाँ से ती होइगा? का कही बैधवा हमार जीव जा डारिस दादा।